पता नहीं कहाँ हैं, आवलेन तो भी उनके बताइला कि नहीं हम। का रे, इतना तेज का धक्का मारता है? काहे के ना मारी? हमार माई गाड़ी देले, तोके चलावा दे, सबके चलावा देले है। के सबके ले गया है? हाँ, तोहर माई गाड़ी दे, हाँ, तो जौन है कि भाई है, चलाई ना। नहीं, हमार माई देले, खाली हमके चलावे के, तोके चलावे देले, हमके चढ़ा देले हैं, और केहू ना देले चढ़ा बदे के। अच्छा, मतलब तोहर माई गाड़ी दे दे हैं, तो फ्री के ना दे हैं, ठीक है? नहीं, फ्री के ना देले हैं हमार माई, हमके देले हैं ला। तो एको दिन चलावा ला, सबके दे देला चलावा बदे के। तो जब हमार काम नहीं है, तो हम नहीं गए। अब ओकर कहूँ काम है, लइ गया है, लइ गया है, लइ जाए तो। काहे के लेके जाए के देई? तोहार गड़िया एकदम खराब हो जाती है क्या? हाँ, खराब हो जात है। अच्छा, बड़ा खराब हो जाती है। देखो बाबूजी कौन है, बाबू बिगड़बो करी। हाँ, कहबा हम। कहबे। चला घरे चल मार के। चल यहाँ धक्का दे। का भौजी, का भा? हमार गाड़ी का लेके रहा तू? गए रहे बाजार। का करे गए रहे बाजार? पूछे रहा? अरे भौजी, हमें पूछे वाली कौन बात है? बाबू भेजे रहे न, हम गए रहे बाजार। बाबू गाड़ी है, गाड़ी तो हमार है ना। अरे तो हमें गरमाई वाली कौन बात है? बाबू के आटे, भैया के आटे, तोहार है, हमार है, सबके है गाड़ी। ना, केहू के ना है। गाड़ी हमरे दुल्हा का है, गाड़ी हमार मम्मी दिले बस उनके चलावे के, हमके चढ़ावा दे, तोहके सबके ना चढ़ावा दे। ओ हो हो, अरे मोर दद्दा, अरे मोर बाबू, अब तोहार होई गे गाड़ी, हाँ? हाँ। अरे राम हो। अच्छा, अवैध भैया के तो हम पूछी थी, कहो, काल है आइन आ जाई शेर। का बे? ये बताओ भैया, हाँ। हम गए रहे बाजार, हाँ? बाबू भेजे रहे। अच्छा। तो भौजी हमरे ऊपर बिगड़त यहाँ कि हमरे भतारे गाड़ी है, हमार गाड़ी है। कहो? हाँ। मतलब हुआँ हमसे कहू है, तो हियाँ चल जाओ बिगड़े। हाँ, हमार माई दे हमके चढ़ा दे, तोके ना चढ़ा दे ले गाड़ी। ऐसा है ना? तोर माई तोका देहरे चढ़े बरे। हाँ। हमने ले गाड़ी अपन, और जा चढ़। इनका देहरे चढ़े बरे, बड़ी चढ़वासी है। हाँ भैया, ये तो हम कहे हैं। गाड़ी देने आए, इनकर माई तुम्हारा ताव देती है। ताव ना दे, तो कभी चलावला तू, सबके दे देला चलावे दे, तो तक ना देखे चलावे दे के। अरे, है जौन है ना, 20,000 एकर कीमत ना होई भाई। हाँ, और गाड़ी ले चला के बाद ना तो मार ताव देती है। हाँ, अबहीं गड़िया जलाई देबहीं। देखी तेरी हिम्मत तो जला दा। बड़ा देहे हैं इनकर माई, इनकर माई देहे हैं, इनकर बाबू देहे हैं। ना भैया, एस जिन कहा भौजी के जाए दे। अरे आज के बाद गाड़ी बरे कहूँ ना कुछ होकर। का बा? हला ले अपन चाबी, समझू? हाँ, चाबी दे दा। चलिए, हाँ। चाबी हमका दे। दे चाबी हमका। चलाओ सौरा, चाबी तो दे दे। फिर दिया बात दूसरे केहू के। जेकर काम लागी घरे में ना, सब ले जाई। क्यों ना ले जाई? तू खा ले जीबा। हम गाड़ी बरे ताव देतिया। बरतिया हम ही ना के लेके रहे हैं। दुनिया तेरी हम ना जानी। हैं? बस हम जानी ला माई मार तोके देले, बस तू चढ़बा पे, अब तू ना चढ़ी हमरे गाड़ी पे। अच्छा, तोहर माई मतलब दे दिए हैं एक ही गाड़ी, हाँ, 50,000 का, तो ओपा हम ही चढ़ब, और क्यों नहीं जाए मेरे घर वाले? नहीं। पैसवा का जौन है, हम ही अकेले लगाए रहे बियाह में। हाँ, बतावा, बतावा, बबुओ लगाए रहन, भैया भी लगाए रहन, हम लगाए दे रहे हैं। हैं? आइए तो का गहनवा नो दिन गया है, उ का एकर कमाई ना रही का? तू ना ले रहा, कैसे कहते हो? तत। कुतिया का जानी क्या? जा भैया, बिगड़ा जी, जा दे। अब चला घरे। गाड़ी पर जौन झगड़ा ना करा करा। करब। झगड़ा करबे? हाँ। ठीक ना होई। समझे? जा घरे भाग। दे चाबी हमका। चाबी दे रे। भाग। जा भैया, मारा डांटा जिन भौजी के। चल। हमके मल्ले रहना जल्दी कबला माई से। जल्दी अम्मा से कहबा, हमके मल्ले रहना जल्दी कबला, हमरे गाड़ी पे सब चढ़ल ला, जल्दी फोन लगाई ला अपने मम्मा के। अम्मा, हमके मल्ले ना, हमार गाड़ी सब कोई चलावाला। गाड़ी हमके बदे देले हउ कि सबके बदे तू गाड़ी देले हउ? देवरे के खातिर हमके मल्ले ना आजोन। अरे बाप रे, बड़ा घाम बा। चली देखी घरे एक लोटा पानी पी ले। No, no, no. का भा रे दुल्हनिया? का भा? तू का भा, बता दे, का भा रे? हमार माई गाड़ी देले है, हमके चलावे दे, सबके चलावे दे है, सब चलाई हमार गाड़ी। ए भगवान, ई गाड़ी पर रोवत है ते हरामजादी, कता पर रो, गाड़िया का करबे? करे, गाड़िया जौन है खाली चलवाइन बरे, बाकी ओका धाई के देखई बरे, रे पगली। हमार गाड़ी हमार माई के लिए खाली हमके चढ़ावा दे के, उनके चलावा दे, और केहू के ना देले चलावा दे के। ए भगवान, हरामजादी गड़िया धरम धरी रही, त तई के बैठ के जाबे, तोर आदमी चलाई, तोर देवर चलाई, हम त चलाई ना पाई पगली। तीन जने यहाँ चलावे वाले, त के हजार जने यहाँ चलावे वाले घरे में? हाँ, सब कोई चलावाला। हमार गाड़ी हला, खाली हम चढ़ब, ओन चलइहन। हमार देवर केहू ना चलाई, दोस्त हित ना केहू ना चलाई। हमार माई हमके चढ़ा देले, उनके चलावे देले, केहू ना देले हेला चलावे दे के। ए भगवान, करे तोर माई गाड़ी दे हैं, त तई बैठ के टहरबे, तोर भतार चलाई, बाकी देवर ओर केहू ना चलाई? नहीं। आई जवन झमकउआ लगाए हा, पहिरे हा, ई के देहे से तोहार माई सब देहे का? ओमा त हमारा पैसवा लगा बा, हमही पैसवा दे ई। दे तू त का फाटत हा, हमार माई देले हैं लिया के। अच्छा, आ गड़िया तोहार माई देहे बा त तोहरे भतारन बरे चढ़ाई बरे, और के बरे ना चढ़ाई बरे? नहीं, आ केहू ना देले हैं, खाली भतारे चढ़ावे देले हैं। और सदिया में जवन पैसवा लगा रहा, उ के देहे से? हमसे उन सबसे ना मतलब है। वाह भैया वाह, ओसी कौनो चीज से मतलब नाई बा, खाली तोहरे जवन माई दुचक्का हुरहुरिया दई देहे हैं, उही से मतलब बा तोसी, और कौनो चीज से मतलब नाई बा। नहीं, ना मतलब है। जा पानी के लोटा लियाओ, हरामजादा, नहीं बैठी हैं, पगलेट बैठी हैं, जा ले आओ। जा पे छोटका बेटउआ से मांग ले पानी, हम ना लिया के देतो उनके। अच्छा, छोटका बेटउना हमार ना रहे तो हम पियासन मर जाई, तू पानी दाना ना देबे। हाँ, मर जा, हम पानी ना देब, मंगा ला अपने बड़का बेटवा, छोटका बेटवा से ना देब हम लिया के पानी वानी। जा तेरे, कहीं थी ना बहन, दिमागवा जिन हंग करा बिटिया हमार। तार का दिमाग हम हंग करावत हई? हंग करावत यार, पानी के लोटा ना दे सकत है तू? नहीं, ना दे सकीला। वाह, जा। हे भगवान, इनकर देख लिया, यह मेल के पतोह है, ए भैया। बियाह शादी हम करे, सारा पैसा हम लगाए, काढ़ मूस के ऋण कर्जा कई के। एक हाथ यहाँ गाड़ी ना केहू चढ़ी, हम चढ़ब, हमार भतार चढ़ी। अब देवर एक ही बा, ओकर बरे कहा दिया, काहे ऊ लइके चला गवा? अब पानी जा ओसी मांग ल्या, फलानवा से मांग ल्या, ढेकानवा से मांग ल्या। जा ए भगवान, तोहू का पतोह दई द्या, उजरंती गोरकी मोटकी कहाँ है? उजर जाए करे ओठलाली में धुआं फूट जाए। पगलेट मेहरारू पतोह का जनी कहाँ से आएगी? बैठी भैया, ई पानी दाना बरे मार जाई हरामजादी। दब! ये सब जानत होई ना, तो बेटौने सारे के बियाह में यही सारे के चढ़ावा सब आइए बा। ई कलुटवा सार जवन बना, यही सार चढ़ाए बा। समझे? आ जाएंगे तो रहू हम अड़र बड़र कह देत रहू कहाँ। बस हमार साथ पागल कह जाए बा। बाप रे बाप। ए भगवान, तनी ओला नहीं ले, गर्मी के मारे पागल हो जाए। ए भगवान। बड़े तेज घाम है यार, का बताई। चली तनी हरकेश भाई के लगे मिल जाई, उन्हों का सथवा लिया जाए तो उनकर गड़िया। चली तान नेवता राम, चली दोनों जने खाई जाए नेवता, बताई यार। का भौजी? का? भैया कहाँ गए? पता नहीं कहाँ गए हैं, हमके नहीं पता है। उधर कतो गए होंगे। नहीं पता है? नहीं। अरे तनी एक जगह नेवता रहन भौजी, हमके भैया के लिया जाए, गड़िया सथवा चला जाए, तो हम लोग दोनों जन नेवता खाए जाए। हम गाड़ी उड़ी केहू के ना देबला। काहे भौजी? ऐसे ही के गाड़ी हमार माई हमके चढ़ दिले, हमके चलावे दे, केहू के ना देबे। तो हमका लोग के चढ़े ना आए बहन? नहीं, हम केहू के ना देबा अपन गाड़ी। का भौजी? का? अरे बहुत जल्दी चला आई भौजी। हम कहे ना गाड़ी ना देब अपन। है ना भौजी? बस तुरंत के भौजी, बस तुरंत है भाई, 10 मिनट के अंदर अंदर। हम अपन गाड़ी ना देब केहू के, जा यहाँ से हट के। अरे भौजी, दे दे। कति ना देब हम? 10 ही मिनट खाती। यहाँ से हम चोरऊ। अरे भौजी, चिरौरी करते, समझा कर भौजी, कोनो बात है, समझते नहीं कोनो। नहीं, हमके ना समझा के हम ना देब अपन गाड़ी। देखा तो हमरे गाड़ी पे देख कितना खिंचाई तुमने करे। भौजी, कहा था हम अपन कसम खाते, 10 मिनट ज्यादा, 11 मिनट ना लगे दे भाई। 10 मिनट हो, 11 मिनट हो, अपन गाड़ी ना देब, चला जाए यहाँ से हट के। दे दे भौजी। कब चला जाए यहाँ से हट के? बहुत जरूरी नेवता है भौजी। जानो भौजी, 10 मिनट लागी, बहुत मुश्किल से 10 मिनट। दोनों जने रहबे साथे, बोलत बतिया, भानस खाए के नेवता चला हुए। यहाँ से चला जा, तक लाऊ ना तो चुंडू पाल ले। अचानक नहीं ना दिख गाड़ा ना इतनी। अपन गाड़ी ना देब, यहाँ जा। जाने भौजी, घड़िया तो बहुत ज्यादा लेट हो गई ना, अगर एको मिनट लेट हो जाए भौजी, तो हम फिर दोबारा गाड़ी ना ले लेबे। तो इतना गाड़ी चलावे के शौक रहा, जब अपने बाबू से कह दे, हमरा की गाड़ी ले ले, तू ओपे चढ़ रहा। भौजी, तो बात सही है, गड़िया होइ जाई, आज नहीं कल होइ जाई, मतलब बहुत जरूरी है नहीं तो भौजी। हम कभी ना देब ला, जा अपने बाप से कह दा, तोहरे बदे गाड़ी खरीद ले, हम अपन गाड़ी ना देब हम। ना ना भौजी, गड़िया तो बहुत जल्दी आ जाए भौजी। कहते अपन गाड़ी ना देब हम, चला जा यहाँ से हट के। तो भौजी, कौनो बात समझा कर, आज पहली बार मांगे आई है गाड़ी भौजी, समझा कर कौनो बात। का हो बबलू? हाँ काका। का भा? अरे काका, ये तने से जात रहे नेवता, ये गड़िया कहीं जरूरत रहा ना हमके, हम और भैया चला जाए नेवता, आ खाए के नेवता जल्दी चला आए। अच्छा, गाड़ी पर आई है? हाँ काका, गाड़ी पर आई है। का भा दुल्हनिया कहे गड़िया ना देते हो का? ना दे अपन गाड़ी, काका दे। अच्छा, तै लेके जा यार, जा। जा लेके तै गड़िया, जा। अरे जा। काका, अब कैसे लाई जाई? चबिया दे दे ले, दुल्हनिया ले, 10 मिनट में चला आई। ना देब हम चाबी। का भा? अरे तो गड़िया दे दे, मत कहूँ बेच खाई जाई का तोहार गड़िया? जा, बेच डाला तो हम का जानी? का भा बाबू? अरे यार, बबलू आए रहा गाड़ी भरे। हाँ। कहूँ नेवता खाई लिया जात बा, तोका कहा लिया जा भाई। आई ओका हरामजादी गाड़ी नहीं देत बाटे। नेवता है का? हाँ भैया, हूँ जो नेवता वहाँ नहीं पा रहे। अच्छा। तो हम कहे हरकेश भैया के लिया जाए, वैसे हरकेश भैया गड़िया लेते चल पाए, दोनों जने खा के 10 मिनट में लौट के भी बोलत रहती यार। हाँ, बात सही कहता, चली का? हाँ भैया, बहुत जा, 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 लड़के के लिया चला जा, भैया, जो है। बार फोन आ चुका भैया। कहो, जाई? नहीं, हट जा, हमार गाड़ी छोड़ा ना जाके केहू के। हमका ऐसा लागत है कि गाड़ी पे तैं और तोर भैया, तोर बाबू, तोर माई चढ़ी ना? हाँ। अच्छा, मतलब हमका बरे नहीं दे हैं, हमरे घर बरे नहीं दे हैं। नहीं, तोके देले हैं, तोरे घर बदे ना देले हैं ना, तोरे दोस्तन बदे ना दे हैं। अच्छा, ए भैया। देखा था भैया, भौजी से बोला नहीं। ज्यादा पैदल चला जाए फिर हम लोग। नहीं, तू लेके जा, हम केहू के ना दे अपन गाड़ी। अरे तो गाड़ी लेके जा यार, इनकर माई बाप दे हैं, ते नहीं भर दे हैं क्या? तू जा बुढ़वा, तो चश्मा निकाले हम। बस कबे यही इज्जत बा हमार, समझा नहीं सकत है कतई। का मार चिल्लाता है यार तू? चिल्लाई नहीं और का करी? चिल्लाई ना। देखा, धीमे से बोल सकत है। अरे तो वैसे बोलती नहीं बेटे, बोली ना। वैसे बोलत है। अब हमारी इज्जत है कौनो नहीं लगी बाटे। बाबू कैसे ना बोले चाहिए तोका। का बाबू, गाड़ी दूसरे के दे, हमार गाड़ी। चलो ठीक है, दूसरे गाड़ी ना दीन जाई, हम चला जाते ही लिया के ना। तुम्हारा भैया तोका साथे लिया चल। देखा, दुआरे के मनई आवे ना, फालतू उल्टा सीधा ना बोले चाहिए, समझो? आज उनके पास नहीं आए, कल हमरे पास नहीं रही है, हम और क्यों मांगे जात रहे। आज उनके पास नहीं आए, मांगे आए हैं, जो ना हारे गाड़े दे चाहे गाड़ी घोड़ा, ठीक है? ठीक है, अच्छा लेके जा। हाँ, इतना गुस्सा ही ना चाहिए। चला, तोहार गाड़ी खराब ना हो जाए एक दिन बरे। अरे, जब हमारे गाड़ी ना आई रही ना दुल्हन, तो जेकरे खिया चला जात रहे, आधी जुबान कह देत रहा, नाई कहत रहन कि का हो फेंकू चौधरी, तू ना ले जा गाड़ी, सब दई देत रहने। ये हरकेशो बेटौना हमार चलावत रहा, समझा? जहाँ बैठा लिया के चला जाए, महू कहाँ है? अब आज आई जब तोहरे गाड़ी, तो तू गाड़ी ना दे चाहती है केहू का? कहत है कि लेके जा। अच्छा, चला बढ़िया, बढ़िया करू भैया। चला, इतना गुस्सा ही ना चाहिए, जा। चला, जा, हम यहाँ चला जाते हैं। चला, ठीक है, चलते हैं। चला भाई, जना भौजी तनी देर में जना माने से जना, चला मान गई, कौनो बात नहीं। माना था, तनिक देर में माना था। जा घरे में खाना पीना बनावे के हियाँ हमका से ताकत बैठी आदत है, पगली। तुमके देखा थी का? अरे हमका दिन देखा भैया, देखा, देखा, बहू देखा, जा तनी के खाना पीना बनावा। उनके दिन रात देखिला, तोरे के ना देखी, तोही के देख ले। बात तेरे की पागल ही हो गई है यार, के समय का समझाओगे? जा, तू ही समझा बुढ़ऊ। समझाई तो तू समझावे, अब कहा दिन रात हो गए, देखी तो हम का के मरद देखबे रे। अरे बाप रे, मार छटपटाए के जैसे। छटपटाए के जैसे तुरबा ऐसे अलर मलर बोली। अरे, छटपटाए के जैसे पहिना धई दिए था। पहिना दे दो, समझा ससुरबा ने, नहीं तो फोड़ फाड़ देब हम तो। अरे रे। अरे काका चुप रहा। वैसे बोलती नहीं यार, देखा ताई। हाँ। हरामजादी। ऐसा छटपटाता है जैसे कूद जात तोहरे ऊपर। और हाँ? यही कुली रह गया ससुर कुदावा, कुदावा ससुर तो हमरे ऊपर, कुदावा बुढ़ाई दे, मार हाथ पैर तोड़वावा। हाँ, चुप रहा ज्यादा, बाबू हन, बाबू की इज्जत करा करा, तनी के, जा। इज्जत तो करती, का इज्जत ना करती, काम करते तू बोला था यार। ना, ना, जा, जा, जा घरे। जा, हम जाते, चाबी लेता बा। इता ये से देखत तो भैया जना सुरसा डाल के खा जाई हमका। जा यार, चुप रहा यार, तुहूँ जो है मार कौन की ना कौं कौं करत है। अरे जा ससुर, जैसे चढ़ाए बढ़ाए हो, वैसे तू ही जाना। अब पिछवाड़ दिखावा, चल दे। आदत तो ये है एकदम साया उठा के चल दी। ये तो हमारे बाबू का आदत तो ये हरकत भाई। हाँ यार। अरे यार। चिल्ला बहुत यार। देखा था जात रहे, दोनों दोनों चल रहे, नहीं था तो धोती उठा के चलो बैठा यार। ए भैया, देखा, हम सबसे कहत है, जितने भी दर्शक भाई हैं, और खास करके जैसे हमार औरत रही, बुलावत है के, देखा भैया, हम सबसे पूरे हिंदुस्तान के दर्शक से ये कहबे कि पहली बात, गाड़ी मंगनी दे ना चाही, ई सही है। आजकल गाड़ी मंगनी दे द्या भैया, तो मंगनी गाड़ी वाले जौन है, तेल ओल बहुत कम डालत हिन, गाड़ी के जौन तेल रहत, वही खर्चा ज़्यादा करत हिन। त गाड़ी सबका हर समय न दे, चाहे मंगनी, या बारे गाड़ी खराब जल्दी कइ डावत हिन। और हाँ, एक चीज और कहबे, गाड़ी इमरजेंसी अगर केहू के पड़ जाता है, पास पड़ोस में केहू के अगर इमरजेंसी है कौनो चीज, तो इमरजेंसी में दइ दे चाही भैया रे। ये बरे कि सुख दुख में काम आवे चाही। हम सबसे ये कहबे, और जैसे हमार औरत कह रही है भाई, गाड़ी बरे धुतकारे न चाही। देखा, सब माई बहनी से ये कहा, शादी ब्याहे में दहेज में जवन गाड़ी मिलत हो, अपने घरे के सदस्य के गाड़ी चढ़ाई बरे मना ना करे चाही। हम यही सबसे कहा, सही ना हो? सही है। तू काहे मना करत रहो? माई बहनिया हरा, जैसे हम गाड़ी बदे मना करे है, ऐसे तू सब मना मत करो। घरे में गाड़ी जे भी मांगा ओके दे दे, उ चढ़ा बदे के। हाँ भैया, घरे में जे सदस्य रहा सबके चढ़ा चाही, मतलब घरे गाड़ी बरे इतराज ना करे चाही। और एक चीज सुन लो भैया, ई वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो लाइक कइ देहा और चैनल के सब्सक्राइब कइ लेहा भैया रा, और वीडियो को खूब दबाई शेयर करे भैया रा। और भैया रा अपन आशीर्वाद देत रहा, हम सबके ऐसे आगे बढ़त रही। और जवन कमी हो, टूटियाँ कौनो हो, कमेंट बॉक्स में लिख के जरूर अपन जौन है राय सलाह बताए भैया रा। आप सबके हाथ जोड़ के नमस्ते और प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद।